कुल बिचाए के बा, आखिरी पीस बची बस, संझा हो जानता, हमका अपने घरे जाए के बा। हाँ। हाँ। कितना देत है दूधवा? दूध है ना, दूध देत रही 12 लीटर। 12 लीटर? हाँ, 4 लीटर सवेरे, 4 लीटर दोपहरे, 4 लीटर संझा के। तो ठीक रहे। हाँ। 10 लीटर डेयरी पे दे दे भाई। हाँ। 2 लीटर पकाए के दही बनाए के माठा मारो। ए कुतिया लैला कुतिया, 12 पीस लाए रहे, यही आखिरी 20 बची बा। कुल लुट गया, लुट गया, जल्दी करा गाँव वाले, लुट गया। ये शानदार, जानदार विदेशी कुतिया। चाची सुनो, बैठा, तोरे बड़ी काम की चीज लई आई है, ठीक बा? का लेके आई है भैया? देखा, कुतिया है, विदेशी कुतिया, जापानी कुतिया बेचत है, उचित दाम में, कम रेट में लगाई देब, लई ले। पगलाए गोलाए गवा बाटा का एकदम से? कस पगलाए गया है? अरे भैया, सब भैंस बेचत है, गाय बेचत है, बरधा बेचत रहे, तू कुकुरे बेचत बाटे। मतलब धंधा बिजनेस जे करे पगलाइ गया बा, हम पगलान नहीं, पगलान तू हो, ठीक बा? अरे ई कौन धंधा बिजनेस है तोहार? जापानी कुतिया है, विदेशी कुतिया है, एकर जानता हूँ, बहुत बड़ी खासियत बा। का खासियत बा? एकर तू फायदा सुन ला। हाँ। अगर एकर दूध पी लेबू जानता हूँ सुबह शाम एक एक चम्मच ना, हाँ। 36 दूना 72 रोग काट दे तोरे देह में। जानता हूँ, चाहे बाई, समल बाई, टीबी, हैजा, कैंसर, कौनो बीमारी रहे, एकर दूध पीते मान में बीमारी गायब हो जाए। गायब हो जाए। हाँ, और सुना। हाँ। इन्हें सवेरे 2 लीटर दूध देत है, शाम को 2 लीटर दूध। और ना गाय भैंस है, इन्हें सुबह शाम लागत है ना, हाँ। ई दोपहरे लागत है। मतलब तीन टाइम 2-2 लीटर दूध दे, दिन भरे में 6 लीटर। चाहे डेयरी बेचा, चाहे माठा मारा, चाहे घिउ जमावा, चाहे जवन बनवा, ठीक है? मतलब एकरे दूधे से 36 रोग काटे? 36 ना है, 72 रोग, ठीक है? अच्छा, 72, ठीक। हाँ। भैया, छेड़ी के दूधे से सुने रहे, लेकिन कुकुरे के दूधे से पहली बार सुनत ही। हाँ, तो आज सुन ले, इन्हें एस तेस कुकुर न होई, गाँव घूमे वाली, विदेशी या जापानी कुकुर। हे भैया, कै लीटर दूध देत है? ई? हाँ। बताए बे, सुनत नाहीं रहू? नहीं, सुने नहीं। 2 लीटर सवेरे, 2 लीटर दोपहरे, 2 लीटर शाम के। अरे, मेरे ज्ञान में का 2 लीटर दूध दे? मेरे ज्ञान नाहीं, नाहीं, ऐसे है ये है। अच्छा, ई गाभिन बाटे? और का, बच्चा करे वाली है। बच्चा करे वाली है? हाँ, देख ले। थन उन त नाई करे बाटे। 4-5 दिन में थन कई दे, ठीक बा? ए माई, चलबू कि नाई तू? हम जाई। चलत ही। और हमार बात सुना। हाँ। जौन ये चिबिर चिबिर कब्बस करत ना, दुबली पतली बा ना, एकर अगर दूध पिया देबू ना, हाँ। एक हफ्ता के अंदर ना मोटा जाई। भैया, हम देखे में केवल पातर है, बाकी बहुत ओजन है। ठीक है। अरे ठीक भैया, लेकिन ई बतावा, तोहका के हमरे गाँव में बैठा है कुकुर बेचे बदे? हाँ, तो मतलब धंधा बिजनेस ना करी, हमार धंधा बिजनेस आए, तोसे पूछब। हाँ, तोसे पूछब, पूछ के बैठब। अरे, ऐसन धंधा में आग लाग जाई, कुकुर वैसे ही हमरे गाँव में कुल 72 ठे फराद भयन टहरत हैं, तू आइया बेचई। दिन भर में कम से कम ना 50 कुकुरी बेची, ठीक बा, आज 12 ठे लाए रहे, ये 11 ठे बेचाई गई, एक बची बा। कैसे मानी तू 12 ठे बेच चुका? बेच दे भैया, सब पैसे पाए, पूरा पेमेंट ले आई। कैसे मानी भैया हम? गाँव कौनो कुकुर पकड़ ले और विदेशी कुकुर बतावत है। ई तो कटही बाटे भैया, जेकरे काट के कैसे सुई लागे? अगर उल्टा सीधा बोला जाए ना, काट ले। हाँ, उल्टा ना बोला। समझत बा? तो ई गाँव को ना होई, अगर उल्टा बोलबे एकरे बारे में ना, ऐसे उचार ले पकड़ के। चुप रहा। भैया, हम खरीदब उरीदब ना। चलो अगर भाई। ई काटे तो बॉर्डर में सुई लागे, 14 ठी हऊ। ठीक है। चलो। बस करा, बस करा, रुबाए के ना चाहे, जाए दे, जाए दे ना ले, दूसर के हुआ है। ये जापानी कुतिया ले ले जा। पता न कहाँ कुल कस्टमर मर गया ना, एको दिखाते नहीं यार। ए दादा, ए, बैठे, बैठे। का बात है, हमरे टाइम नहीं बाटे। अब बतिया सुन ला, तोरे काम के बात बतावत है, ठीक है? हाँ, हाँ, बतावा, का बात है? कुकुर बेचत है, कुकुर लेबा? कुकुर? हाँ। आह, राव, कुकुर सरवा के लेत है आज के समय में? जहाँ देखा वहीं 50-50 ठे टहरत बाटिन गाँव में, लोहड़ई लोहड़। ई टहरे वाले कुकुर ना होय। एकर बहुत फायदा बा, इतना फायदा, इतना फायदा बा ना, तू का बताई तोहका हम। का फायदा बा? हमहू के बताओ तो। एकर सबसे मेन फायदा जानता का हुआ है? हाँ। जवन तू करिए कहा ना, एकदम खौरा कुकुर है ना, हाँ। एकर अगर दूध दुनाव टाइम पी लेबा ना, एकदम गोर हो जाबा, गोर जैसे एकदम मलाई मक्खन दूध। ए, झूठ ना बोला। हम इतना बड़ा रहे ना, तब इस कुकुर के दूध पिए चला आवत बाटी। भगवान कसम, बहुत मीठ दूध होत है। हाँ, दूधवा मीठ होबे करता, लेकिन तू देसी कुकुर के दूध पिए रहा होबा। हाँ। ई देसी ना होय। ई कहाँ का है? ई विदेशी है, जापानी है, जापानी। जापानी है? हाँ, सुना देखा, अगर एकर दूध सुबह शाम तू पीबे, तोरे कैंसर भराए और टीबी भई रहा है, कितना बड़ी से बड़ी बीमारी भई रहा है ना, चुटकी में ठीक हो जाए, चुटकी में। तो ओकर डॉक्टर के यहाँ जाए के जरूरत ही नहीं पड़े। जानते हैं, देखा, अगर तोरे कौनो रोग होए, तू जब सुबेरे शाम दवाई करउबा, डॉक्टर सारे सुई चोकिहें, ग्लूकोज चढ़इहें, तो ओकर लूट लेइहें, पैसे ही पैसे खर्चा बर्बाद हो जाबा। हाँ। एमन मात्र 3000 रुपया लागे, ओकरे बाद तू ना यहाँ आवा, कहाँ भागत हो यार? जब ई जापान का है, हाँ। एके से इतना सस्ता बेचत है, 3000 में। 3000 कम बा? हाँ, राउ, हमरे हियाँ ना 10,000 के बेचा थे देसी पिलई। अरे समझा बतिया। हाँ। कुल बिचाए के बा, आखिरी पीस बची बस, संझा हो जानता, हमका अपने घरे जाए के बा। हाँ। हाँ। कितना देत है दूधवा? दूध है ना? हाँ। दूध देत रही 12 लीटर। 12 लीटर? हाँ, 4 लीटर सबेरे, 4 लीटर दोपहरे, 4 लीटर संझा के। ठीक रहे। हाँ। 10 लीटर डेयरी पे दे दे भाई। हाँ। 2 लीटर पकाए के दही बनाए के माठा मरवाओ। एक नंबर बात सोचे हा तू, जौन 3000 रुपया लगउबा ना, हाँ। डेयरी पे दूध बेच के ओकर निकाल लेबा। अरे आराम से। हाँ। 10 दिन में 5-10 हजार रुपये कमाए लेबे एकर दूध बेच के। और सुना, एकर दूध अगर गरमा के माठा मरबा ना, हाँ। एकर जौन घिउ होता ना, हाँ। 4000 रुपये किलो, 5000 रुपये किलो। 4000 रुपये किलो घिउ? हाँ। और कौनो फायदा बतावा? और का फायदा, जैसे छोटवारा लड़किया के अगर पिया देबा ना, हाँ। लड़कियन सारे 5-6 साल में ना बड़क हो जाइए, जवान 20 साल दिखाए लगे हैं। हाँ, 5-6 साल में। और का? अरे, हम बुढ़ान बाटी, एकर दूध पियब, जवान न हो पाई? तो एकदम लवंडा हो जाबा, लवंडा। हाँ। तोका लड़की देख के पागल हो जाइए, पागल। क्यों रे? देखो, देखो, बताना है शुरू शुरू में, हाँ। एकर अगर दूध तू पीबे, तो गोरा जाबा। एकर कितना दाम है? अरे राजू काका, तू एकदम से पागल है का यार? अबे बताए 3000 रुपया है। 3000? हाँ। कुछ कम लगावा। कम बेसी न लागे, एकर एक दाम, नगद दाम, फिक्स दाम। फिक्स दाम है? 3000 रुपया। वैसे एकर नाम का हुआ है? एकर नाम है चमेला। अरे राव, पगला यहाँ का तू है? हाँ। चमेला हमरे मेहरारू नाम है। हाँ, तो यूं का अपन मेहरारू समझ लिया। अरे नाही यार, हाँ। मेहरारू मार सुनी ना, सनक जाए, बहुत मार मारे। हाँ, तो एकर नाम प्यार से ना कुछ और रख दिया। एकर नाम का और जूली, रखी? लूसी। हाँ, जूली, जूली ठीक परे। हाँ, तो कुछ भी रख दिया। जूली। हाँ। जूली। कई बच्चा करे? ई जानते हैं, हाँ। कम से कम 12-13 बच्चा करे। और सुना, हाँ। अगर पिल्ला निकल जाए ना, तो 20,000 रुपये के एक बिचाए, अगर पिल्ली निकले ना, 10-5 हजार को वो बिचाए जाए। मतलब फायदा ही फायदा बा, ये जान ला तू। तब तो सरवा 21 साल में हम लखपति हो जाए भाई। लखपति ना, तू करोड़पति बन जाबा, जानते हैं, करोड़पति। अगर ये बेस्ट है ना, पिल्ली भी आ जाए, पिल्ली, फिर पिल्ली, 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 पिल्ली से बियात जाइए, तोहार बिजनेस बढ़त रहे, बढ़त रहे। पूरा खानदान ही पिल्ली, पिल्ली हो जाए। और का यार, एमन बहुत फायदा, अब जानते हैं, हम अपने घरे खुदे एक जिया है, जब वो बिया तब बेची थी उनसे। हाँ। क्यों रे? देख ले अच्छे से, देख ताक ले, ले ले, अगर ले खोल ले, नहीं तो निकले। क्यों रे? देख ले। ठीक बाटे। हाँ। नगद नाई बाटे, हमें लेके पैसा उधार कइले बाद में दे देबे। नाही, उधार न हो पाए, एक काम कर, तू निकरा यार, कब्बे से हमार जौन है, टाइम खाते हैं फालतू। अच्छा, मोबाइल लावा, मोबाइल में भेज दे। हाँ, भेजा। लावा। जानते हैं, देख ले, गाभिन है, बच्चा करे वाली है, ठीक है, बाद में कौनो शिकायत लेके ना आया। अरे, हम एक निगाह से पहचान लेइत है, एक देखते ही मान पहचान के, एक करोड़पति बनाए हमें, करोड़पति। स्कैनर भेज जल्दी। गूगल पे पे 3000 प्राप्त हुआ। प्राप्त होई है? हाँ। ठीक है, लग जा। ठीक है। हाँ, लग जा। अगर तोका एक अगर न लेक होई ना, हाँ। बाद में लेके आए, हम वापस ले लेइत है। ए, कहाँ रहबा तू? यहीं मिलब तोका, यहीं मिलब, हमारे यही अड्डा है। अरे राव, का अगर हम वापस करबा? जवान कुकुर हमें करोड़पति बने, ए, का अगर ओका वापस करी? और सुना, हाँ। जवन ई लैट्रिन करता, लैट्रिन जानते हैं, एकर लैट्रिनो बिचाई जात है। कुल बिचाई जात है। खादी के रूप में, अगर हाँ। एकर जवन है लैट्रिन अपने खेते में डाल देबा ना, जवन तोहार फसल रहे, चना, मटर, गेहूं ना, मोट मोट हो, जैसे जानता है, नीम के पेड़। हाँ, हाँ। हाँ। ठीक, हम चलते हैं, हाँ। हाँ, ले जा, ले जा। रुक जा, रुक जा। ले जा, ले जा, ले जा, जा, जा। आराम से जाओ, आराम से। चला, चला, चला। आवा चमेला, आवा, आवा, जल्दी आवा। रुक जा, रुक जा। तुहिन त हू, जौन हमें करोड़पति बनउबू। बूढ़ा, ए बूढ़ा, जल्दी से अंदर से थरिया लेके आवा, आरती उतारा तो, तोहे भी हम सरप्राइज लेके आई बाटी, जल्दी आवा। क्यों रे? अरे हमार चमेला, तू इतना दिन कहाँ रहू, हाँ? तू इतना दिन कहाँ रहू? कौन सरप्राइज लेके आई है? आँख तार फूटी बे। आँख खुली बा। हाथ नीचे देखा। क्यों रे? इनका तू लेके आई है देश कमाई के? ए, के देश कमाई है? अरे ये। एका आलतू फालतू ना बोला, अब है गुस्साई जे ना काटे लगे। तोहई काटे। हम्मै ना काटे। हम्मै ना काटे। तोहका के कहे से का लेवई के? किसके कहे सा? हाँ, का करे तू एका लइके आई हा? अरे तोरे बुद्धि बा, अकिल बाटे यहाँ, एका लइके आई बाटी ना, हम करोड़पति बनब, करोड़पति। 12 लीटर दूध दे, 10 लीटर दूध डेयरी पे, 2 लीटर दूध घरे में, चुराऊ, दही माठा पिए जाए, खाए पी के हट्टा कट्टा हो जाए भाई। यहाँ से एका लइके आवत है ना? हाँ। हमहू से आवत रहे, हमहू से बोलाएस, कहा, "चाची, लेहे जा, लेहे जा।" 12 लीटर दूध बताएस, हाँ? हाँ। हमका से 6 लीटर दूध बताए रहा। चुप रह। शांत, शांत। ए, चमेला, शांत। क्यों रे? उल्टा बोल दिहू ना, गुस्साई की, गुस्साई गई। काऊ कहा है, एकर नाम काऊ है? एकर नाम चमेला है। अरे, कौनो जरूरी बा हमरे नाम एका बोलावे के? अरे, उ कहे से एकर नाम चमेला है। आ, चमेला कहबा तो प्रेम से शांत हो जाए। देखा, हमका इनसे जवन है ने, धन्ना सेठ नाई बने के बाटे, जहाँ से इनका लइके आई है, ले वहीं वापस कइ आवा। ए, मर्द के जुबान है, वापस ना होए। का तू चाहत बाटू, हाँ? हम भिखारी मरी, हम करोड़पति बनब, ओकरे बाद मारब। देखा, तू भिखारी होइ जाबा, 3000 रुपये गया पानी में डाल के आया है, ऐसे कौनो फायदा होए वाला ना, तोहका चूतिया बनाए से। कैसे ना फायदा होए वाला है यहाँ? बहुत फायदा होए। डेयरी पे दूध बेचब, जौन एकर बच्चा रहे, एकर बच्चा बेचब, एकर लैट्रिन बेचब, आ करोड़पति होइ जाब हम। इतना तेज गन्हात है, एकर लैट्रिन के खरीदे? अरे, अपने खेते में डाल देबे, आ फसल बढ़िया बढ़िया होए, गेहूं इतना मोट मोट होए। हे भगवान हो, तोहका इतना करोड़पति बनाई ना, गाँव के जितना कुकुरिया है ना, कुल के बटोर ला, कुल के हगा गोहू बहाया। अरे, गाँव के कुकुर अलग होती, ई विदेशी है, विदेशी। जापानी पीस है, जापानी। कौनी ओरी से लागत है विदेशी, हाँ? हाँ? किरियान बा, किरियान बाटे। किरियान कहाँ बाटे? देखत ना, या सारा बाटे या। ई चमेला अपन जापानी, देखा, चमेला, चमेला, देख। हटा, चमेला फमेला के लइके आई बाटा है। ले चला एका फेरा। ए, वापस ना होए। अरे भैया, तोहका बहकाए, खाली पैसा लूट के लाई के भैया, कहूँ अंतई चला जाए, ऐसे बढ़िया चल के एका वापस करके अपन पैसा लइ जा। अरे, तू मेहरारू हो, हम जानते हैं मेहरारू कितना दिमाग रहत है। तोहका विश्वास नहीं ने? ना विश्वास बा। ए बिट्टी। अरे बिट्टी किट्टी का बुलावत हो? तोहरे बिट्टी के मार दिमाग बाटे, एक दिन न पढ़े न लिखे, बस दुनिया भरे के ये हर भर करें। देख बिट्टी, हमसे आवत रहे हुए मनइया, ये कुकुरिया बेचत रहा ना। के ले आइयो का कुकुरिया के? तोहार बाप लेके आन, तोहार बाप। जैसे लागत जग जीत लेहन, तोहार बाप, तोहार बाप करता है। ए, जग ना क्या तू मग्गा? 3000 रुपये बोर के आवत है, 3000 रुपये खरीद ले लप्पा से। के बोर दे 3000? तू बोर दिया। 3000 लगाए बाटी, 30,000 कमाबे, 30 लाख कमाब, 30 करोड़ कमाब, 30 अरब कमाब, कितना पैसे होए? ई बतावा, एकरे न जीव बा, न जहान बा, डांगर भरे के बा, 12 ठी बच्चा पैदा करे, कितना दूध दे, एकर बच्चा पिए के लइ जाबा, बेचबा कि दही माठा मरबा? अरे जापानी है, जापानी। अरे भगवान, तोका हम कैसे समझाई, खाली तोका उ बहकाए के बेचे सा। हम नहीं बहकाए बू, तू से बहकी, जा अंदर से थरिया लेके आवा, एकर आरती उतारा। ए माई, कूची ला तुरंते खदेर, जौने गोड़े आए हैं, उस गोड़े लौटे ये बुढ़ऊ। ले जाबा फेरे कि नहीं? हम ना जा पाई। ना चल पा, उठा जल्दी से। क्या जबरदस्ती करत बाटू? जबरदस्ती नाहीं करत है, चल के 3000 रुपये जल्दी से लै ला, नाहीं तो कतौ भाग जाए वहाँ। चला ठीक बाटे। हाँ, चला उठा। चला चमेला। ना तो मैं कतौ चला जाए। चला चमेला। पूरी लेके आई बाटे हैं। चला जल्दी। बूढ़ा। का? मनइया देखात नाहीं ने, लागत भाग का? नाहीं तो कहीं यहीं बैठे रहे बेच के, यहीं बैठे रहे हो। उ कहे रहा, अगर तोहें वापस करे के होई ना, चला आई, हम वापस कर लेबै। हाँ, तो कहाँ बाटे? हाँ? कहाँ बा हो? अरे, तो हम का जानी कहाँ बाटे? हम का जानी, तोहका चूतिया बनाए दे, तोहका चूतिया बनाए दे, 3000 रुपये लइके गायब होइ गवा। चला ठीक है, कौनो दिक्कत नाहीं बाटे। बूढ़ा एका ले चला घरे, बच्चा करे, दूध दही जमाऊ, और खावा जाए। हम ना खाब, तू खाए, तोहार बहिन खइहै। और ज्यादा मन करे ना, तोहरे माई खियाई दिहै। अरे तू खा लेहू और मोटाई जाबू। हम वैसे ही मोट बाटी, हमका जरूरत नाहीं बाटे। दहिजरू के नाती नहीं, 3000 रुपये मारे ना, एकदम लुटाई दिए, बर्बाद कर दिए हैं। अब हम मांगे होती ना, दे दे, जवन है, का हो जाता, थोड़ा काम बाटे तो ना दे दई है। का करे दे तोहे 3000 ना? जब लेबू तब पैसा, साड़ी, गहना, ये कुल बनवावत हू। ई देखा, गाँव के पिलई है, पकड़ के बांध के तोहका बेच देहे से। गाँव के ना, जापान का है। जापान के है। गाँव में मगर केहू काटे सोरहन आई ने, तो हम जवन लतिया लतियाउब ना, तोहार दिमाग सोझ हो जाए। ठीक है। हाँ, ठीक है, लेके चला। चला। चला, दूध पिया, दही, घिउ खूब चपोर चपोर देब, रोटी में चापा। आवा चमेला, आवा।